हेलो, का यार, कहाँ पहुँचे? हाँ, कहाँ आइयो? अरे, हम कैसे आई रे, आज हमार गाड़ी पंचर होइ गई बा। लागत तो ना हमसे कहीं आगे चली गए। जा, कुल भाई हम रोऊ लगा। क्यों रे? बतावे के चाहत रहा हमका ना। अरे बाप रे, तू सब 12 बजे आइ गयो, अबे हम पहुँचबे नाहीं किए। आज हमें बहुत लेट होता। जा कुकुर लोगो, तू सब हमें बहाना मार दो आज। ई चुनमुनवा नदिया गाड़ा जवन बाटे ना, पता कहाँ गड़िया लेके लगा रहा है। अरे, हमरे ससुरो से फोन आवत रहा रे काल, पता नहीं कितना दिन, बहुत देर तक फोन आवत रहा ना। हमार आदमी करे और क्या करे? कौन खुशखबरी देते, फोन करत रहन हम। ना रेरिया जा, जे आदमी इज्जत ना करत रेरिया ना का बोलत हऊ, तू सब ओहरे बोलत हऊ। जीजा ना आग लगाई दे बर जाई। क्यों रे? अच्छा, चला ठीक बाटे, हमहू आवत है ना, हमहू आवत है तब तुम्हें बताई था। चलत ही रे साइकिल से आइब हम ना। चल ठीक, आवत है हम साइकिल से, तब बताई था। चल। आवत है ना। कहाँ जाबू हो? जाते ही घूमे। कहाँ? अरे, कुल हमार सहेली जाते हैं घूमे, वहीं जाबे। रखा हुआ भाई करत है। जब नहीं ना कहीं जाए के। जहाँ था वहाँ फोन आए रहा, तो छोट छोट हो गया। क्यों रे? के कहे से? अरे, फोन आए रहा हमें लगी है, गाँव में नहीं, कुल फोन किए हैं। कहाँ ले, तार बिटिया गई अब देश से ही है। अरे दादी, ऐसे कैसे तू कह देत हऊ? अरे बा, जा फोला पुच्चू का है ना, वो कहे ना ऐसा कि छोट छोट होई गया, रात में नहीं जाए के। अबे हम फोन लगाई पूछत है ना। दादी सहित नाई कहत रही का, पहले फोन लगाई हम। एना कुकुरियन चक्कर में हम पड़ी गए, पहले ना क्यों रे? हेलो, हे रे, कहत रहे ना, हम आई ना पाई। तो ऐसे चक्कर में कुकुर लोगों कहत रहो, नैहर में रहे बहुत मजा आवत है, बहुत मजा नाई आवत। ओता होई गया। दादी हमार कहत हैं कि कुल गौवा वाले हल्ला करे हैं कि तोरा आदमी है, और चुनमुनवा बहू लगे फोन किया रहा, तो ओका छोड़ छोड़ौआ कह दे। क्यों रे? पता, उहे तो हमहू सोचत है रे, अगर छोड़े होतन तो हमके पता रहत ना जवन हो गई। तहीं फोन करते ना, कह देते, "हे जीजा, और बतावा," ऐसे मेल्हाई मेल्हाई बतियाते न खूब उनसे। रच के मेल्हाई मेल्हाई बतियाते, तो उसे तो मुँह से काऊ पकड़ा। हमार भतार हन तक अब सब ऐसे से कहत हन हम, अरे काल फोनवा आए, हम उठाए ना आए रहे रे। अच्छा चल, तोहन, अच्छा हम बतियात ही रहे, तोहन बतियाई ना, रहे दे, हम बतियाई लेत हई। हे भगवान, हे भगवान। घंटी जात उठावत नाहीं है। हेलो, हेलो, हाँ, और बतावा कैसे हया? हम कैसे रेरियावत हा, पड़ी त बटबे किहे नैहरे में, काऊ हम सुनत हई कुल। जवन सुनत हई सही सुनत हई, काऊ सही सुनत हई? कैसन हमार दादी आज कहत रहिन कि तै नैहरवा में रहि के ससुरे ना आइके तोर आदमी तोका छोड़ देहेस। क्यों रे? दूसर बियाह करत ह? काहे के? ऐसन हम काऊ कह देहे जौन तू दूसर बियाह करबा? ई नाई त नैहरे थोड़ुन पड़ी रहे, पढ़ाई करत रहे तब पड़ी रहे नैहरे में। ई नाई पढ़ाई कोर्सवा पूरा कइ लेबे त आज नाई बिहान अगर कुछ करम, जैसे हम कुछ बन उन गए त कमाइए तू ही देबे ना। अकिल तोहरे माई बाबू कहत रहन कि एक रुपया कमाते नहीं बैठन, केकर कमाई चटबू, तोहरे बतिया, ये कुल बतिया सुने तबे हमें दिलक चोट पहुँचे, तबे हम आइके नैहरो में रहे लगे। अपने मम्मी पापा से कहे तो मम्मी पापा कहन बिटिया, हाँ, मम्मी पापा तो कहन बिटिया चला हम तोहार कोर्स करा देते ही पूरा, तू पढ़ाई पूरा करा आपन जवन हउवे, तू नौकरी पाए जाबू तबे जाबू ससुरे में। हम तोहे थोड़न छोड़े है, ऐसे कैसे तू सोच लिया? इतना हम तोहे चाहित है, तोहरे नाम के सिंदूर हमरे मांगी में पड़ा बा, हम तोहे कैसे छोड़ देबे? गलत भावना मन में मत लिया। ई नाई तोहर माई बाबू कहत हन बियाह करे, तू कई लेबा? हमें नाई मनता तू का? ऐसन जिन करा। अगर तू ऐसन कई देबा ना, हम एको दिन न जियब, हम मर जाब। तू दूसर बियाह नाई कई सकता। नाई, तू दूसर बियाह नाई कई सकता। तू संगे ऐसे नाई कई सकता, तू दूसर बियाह नाई कई सकता। तू अपने माई बाबू का ना करबा। हम तो मेहरारू है, हमसे तो बियाह किए ना। पहले तू बतावा, हमका चाहत है ना चाहत? हम नैहरे पड़ी है, तो पढ़ाई करे के लिए पड़ी रहे ना। ई थोड़न कम तो छोड़ दिए रे, तू काहे हमें छोड़ देत है? हमें मम्मी से बात कराओ। हाँ, हमें मम्मी से बात कराओ। काहे ना बतियाई, बतियाई, पहले तू फोन दा उनका। हम आए, हम आए, मम्मी ना रहा, मन नहीं रे, कुछ नहीं, हम नहीं रहा। हम आए। का ये का रोवत है, हाँ? हाँ? का रोवत है? छोड़ दे ना, सब ज्यादा तो ही ना लिया, एक दूसरे में आए। अरे ऐसे कैसे ले ले, तो तुम फोन को जल्दी चल, चल, घर में चल। हेलो, का फोन, का फोन है यार? कै दिन नैहर में बीते, बतावत है। अब लिया जा, नैहर रही, पढ़त लिखत रही अपन, तो का दिक्कत रहा? दूसर शादी करब, जेल में जाबे। हाँ, बाबू सुन नहीं आ जाबे, लिया जाए अपन, कै दिन नैहर में बीते। हाँ, हाँ, चल ठीक बा, ठीक बा, ठीक बा, रख। दोस्तों। हाय दोस्तों। कहा? हम का बोलू, खुदे तू कहने हो। तो देखा, केहू भी लड़की होय तो ज्यादा नैहरे में न रहे चाहे उनका। अगर शादी ब्याह उनकर होइ गया तो उनके अपने ससुराल में रहे चाहे, सास ससुर परिवार में खुश रहे चाहे, अपने पति के भरपूर खुशी दे चाहे, ज्यादा नैहरे में न रहे चाहे। तो वही भाव में हम कॉमेडी बनाए हैं। और ज्यादा नैहर रही तोहरे जैसे कुल होए। नाही तो देखा रही, मतलब, छोड़े छोड़े वाली बात, तो ये हन हमार आदमी तो हमें छोड़ के जइही कहाँ, हम तो इनके लगे है। हाँ, तो बन्हाई गए एकदम से। हाँ, तो ऐसन वीडियो, मतलब, यही तरह।